नाम, मोबाइल नंबर कपड़न पर लिखा है, ई का बात यह है? हमार अम्मा पगलाए वगलाए गए हैं, हमरे ना समझ में आवत, इनका दिमाग खराब होइ गया है। अबे तो ये 60 साल के नाय भय बाटी कि चला बुढ़ाई गई। अब इनका मान ला मोबाइल नंबर याद करे के रहा तो कहूँ कागजे वागजे पर लिख के करती। और मोबाइल नंबर के साथे नामो लिखे हैं, जवन कपड़ा देखत है सब पा लिखे हैं। दादा, ई का होइ गा है हमरे महतारी का? हम बड़ा परेशान होइ गा ही। सुबेरे से जतना कपड़ा धरा है बक्सी में, कुल उलझियारेन, कुल देख लेहन। एक्कौ नाई समझ में आवत है कि बिना नाव, बिना नंबर के हुआ है। और जितना हियाँ सुखवाए हैं यहाँ, अब हमें पढ़े जाए के देर होत ही, हम का पहिर के चला जाई हुआँ? स्टैम्प पे अस लगाए हैं हमरे कपड़न पा। ए अम्मा, अम्मा! का रे कलुआ, का निमहुर काटे के साला लाने सबेरन सबेरे? इतनी देर तक त उठा पटक मचाए रहे भीतर मा, अब त हियाँ मचाए है। का बात है बताओ? और कपड़वन का काहे खींचे घसीटे डारत हमरी कटऊ हो? कितनी मुश्किल से फैलाए के वहीं के गएन है हम। और कैसे अपने माई के ताय अल्लात हा? अम्मा तोहार खाब बनावत ही, बताओ का काम है? सबसे बड़ी भाषण मंत्री हमरे घर के हमार बड़की अम्मा। तुरंत आए जइहें जैसे पुलिस दरोगा, कौनो बात लड़िका के मुँह से निकरे नोच के धई दइहें। हमरे इनके बात बिल्कुल नहीं समझ से परे है। का जनी ये का चाहत ही। बोलाएन उनका, अब ये आई गई पुलिस बन के। अब चली इनसे बताई तो ये कहिए रुका हम ना जानित ई काहे के यहाँ, तब जाई हम पूछी उनसे, माता जी से अपने। जब हमें उनसे पूछइन कहा तो तू बिचवा में काहे कूद परी यहाँ? निमहुर काटू, तुहका हम भाषण मंत्री जनाए परी थी। अरे जब वो काम करत ही पिसान सानत है, कहिस जा पूछा का कहत है कल्लुआ। अत्ते पूछ, अगर हम जानत होब तो हम बतइबे करबे और ना जानत होब तो जाबे पूछ के अइबे, बताई देब। तैं ना पूछे दुई मनई से, तोरे जोर लागत है, तोरे ताकत खर्च होत है बोले मा, तैं ना वो पूछे, हैं? अब अतना बोले का जरूरत ही? पेटा भर के यहाँ छोट मुँह बड़ी बात हर घड़ी, ई न देखिए के बड़ा है के छोट है, बोलते रहिए हर घड़ी। का बात ही बताओ तो? देखो बड़की अम्मा, तोहसे बताए कौनो मामिला हमार हल होए वाला नाई ना। हम तुहें बताए दी बात साफ, हमार मामिला हल होए हमरे माइन से। काहे से इतनी मेहनत वो काहे किही, हम जाना चाही थी, इतना काम काजी हमार महतारी काहे बनत यहाँ? उनके अंदर इतना हुनर आवत जात काहे कहा दिन दिन? कभो कपड़ा के साथे कुछ कांड कइ दिहें, कभो जूता के साथे कुछ कांड कइ दिहें। अब तब यस कइ दिहें कि एक कपड़ा छोड़े नाई न जवन पहिर के हम बहरे निकर जाई। लोग देखिए हमका तो कहिए कि एकरे पीठी पर ई स्टैम्प लाग है, जानो ई कौनो अपराधी अपराधी आए का, चोर चकार आए, एह पर पुलिस नंबर और मोबाइल नंबर लिखे हैं, या करे घरा वाले का डरात है हेराए न जाए, यह लिए लिखे हैं गूंग गूंग आई। हमरे अब कुछ समझ में ना आवत है बड़की अम्मा। हम कही सीधे अम्मा का बुलाए दे, उन्हीं के सामने बात हो जाए, तुहू सुन ले, तुहू जान ले मामला का है। मतलब हम समझे ना रे, का बात हो गया कि एस काव कही दी त एक्को कपड़ा ना पहिर के बहरे जाए सकते? का कही दी दखिनाही? अपने जान में कचारी कचारी नीक के नले पर धोवत है, छांटत है, सब करत है और प्रेस करत है, धरत है, दिन भर उ कपड़ा के पीछे लाग रहत है। जब तोर सकलिया नाय नीक ही तो केतरो नीक कपड़वा पहिर लेबे, तब्बो बेकार लगबे। बड़की अम्मा बोलाए देव, हम कहत ही नाय, हमहिन चला जात ही, हुआँ तक तू रहव यहीं। का रे नदिक गाड़े, काहे? हैं? काहे खीस निपोरे रहत हर घड़ी? आटा सानत ही रहन, बज्जर कई दीस आटा सानब। का बात ही बता, का मामला था, का हरी लहे ही? हर घड़ी इनका कही के दे, इनके बाप पूत के नौकर भा हा। कब्बो इनके आजी, कब्बो इनके बुआ, कब्बो इनके बाप। हर घड़ी हमका बोलते रहत, लागत जैसे हम बहुत बड़ा काम गलत करत रही थी। दिना भर इनके सबके खाए के पहिरे के इंतजामो करी, हमें सुनबो करी। बताओ बाबा, तार एक मुँह थप्पड़ मारब, मुँह पीछे आ जाए। खीस निपोरे, का बात ही बताओ? हे हमार माता श्री, आपके चरणों में सादर वंदना हमार। एक बात आप ई बतावे के कष्ट करें कि बक्सवा में नए कपड़वन से लइके पुरनकेन कपड़वन पर चाहे जतना पड़ा हमरे यहाँ कुल पा। नाम, मोबाइल नंबर लिखे के जरूरत आपका का पड़ि गए? हम काव पहिर के स्कूलवा अब चला जाई? अब जौ ना जाबे तो बप्पा से चुगली लगाई देबू कि पढ़े ना जात कल्लुआ, आशिकी करत है, एहर ओहर टहरत है। कारण काव है, उ कारणवा हमें बताई दे। इतनी मेहनत आप काहे किही माता श्री? अच्छा, ई पूछा चाहत रहे, हाँ, इतने ता इतना घोर घुमा के। हे कल्लू, काल समाचार सुनती रहेन हम। समाचार मा मौसम विभाग के अलर्ट जारी भा बाय कि कउनो भी घड़ी तेज आंधी तूफान आ सकत है और यह आंधी तूफान मा अगर कपड़ा लत्ता केहू सुखवावत जा तो ओपा आपन नाम और मोबाइल नंबर लिख के सुखवावा, ताकि उड़ि जाए, एक दुई गांव तक चला जाए तो लोग फोन कइके आपसे संपर्क कइके आपके कपड़ा आपका पहुँचाए दें, जौने कउनो हानि नुकसान ना हुए। यही के लिए हम पूरी रात बैठ के एक एक कपड़ा हेर हेर सबका नाम लिखेन है, मोबाइल नंबर। आँय? अब आप सबके सामने हमरे माता जी के बुद्धिमत्ता के कहानी आइ गया है ना। अब आप सब सोचिहैं कि कल्लू काहे बड़बड़ात रहे अपने माता जी के बारे में। तो आप समझ गए ना कि हमार माता जी कउनो भी अनहोनी होए से 24 घंटा पहिले के अलर्ट होत होए सरकार वगैरह, हमार माता जी 15 दिन पहिले से अलर्ट होइ जात ही। देखें कितना बुद्धिमानी काम किहे हैं। जवन कपड़ा सुखवाए के डारे के रहा वह, और साथे साथे जवन नाय बक्सा में धरा रहा सब पर लिख दी कि एक्कौ हान नुकसान हुए ना। हम कहत हई अगर हमार माता जी ऐसन काम करत रही ना तो एक दिन हमारे घरे के दीवाल ईंटा से ना सोना से बन जाए, हीरा जवाहरात जलिहैं, बिजली लाइट के काम ना रहे। अब आप सब बतावें कि इतनी बुद्धिमान औरत जेकरे घर मा आहा, ओकर घर कैसे चमकत होए? कमेंट में जरूर बताइए। अब भैया देखा कैसे बोलत हैं, इनका पगलू के समझावा? काल के इनका कपड़ा लत्ता कुछ हेराए, ओकर जिम्मेदार के होए? हमहिन तो होबे। हमरेन पीछे तो परे ही मरी काटा, यही लिए हम आपन पहिले से सुविधा कैले हन। आपका हमार सोच, हमार समझ कैसी लगी, कमेंट में जरूर बताइए। अगर आप घरे कपड़ा सुखवावा होए या बक्सा म धरा, सब पर बैठ के नाम लिख डारत जाए। जात ही ई काम नेक करबे, नाम, मोबाइल नंबर आगे पीछे दूनो ओरी लिख देब, ना कउनो मान लो एक्के तरफ देखे। अब आपो सब लिख डारत जाए। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए। हमरे दखिनहा के दिमाग देखा कितना तेज चलत है। अब यह तेज दिमाग पर भी लोग उनका डांटत हैं। आप बतावा इनके साथे अन्याय होत है कि नाय?